और अभी तो रुको। हे, हे, रुको, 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 रुको। क्लाइमैक्स अभी बाकी है। का भाई, ये कैस गाड़िया अगवा लगाए दिए हो? कैस भैया, अगवा गाड़िया लगाए दिए राजू? जवन लेहा निकार दे। का निकार दे भैया? तोहार हम 30 किलोमीटर दूरी से पीछा किहे हई, बैंक के लगे से तोहार पीछा किहे हई, जौन कुछ लेव तू निकार दे। बात तो सही है। कहो राजू, हम लोन लेके आवत ही, अपने काम बदे ले आई लोन। लड़कन पढ़ाई लिखाई बा, दर दवाई बाटे, खेते में खाद माटी डारे क, बिही बदे तो हम लोन लेके आवत है, तोका का करे दे दे भैया? चाहे लोन ले हो, चाहे जवन कुछ भी ले हो, जितना लेहा पूरा निकाल के हमका दे दे, नाहीं तो मारब तुरंत उड़ जाब आ रहे हैं। हम भैया तोका ना दे पाएब राजू, हम लोन लेके आवत है, तोका का करे दे दे? तोका दिए कि नाहीं है? अरे राजू, हमें जीव से प्यार नाहीं है, हम लेहे है लोन, तोका दे दे, हम लोनो भरी, घरे खर्चो कहाँ से हम कइ पाए भैया, ऐसी बढ़िया मरिन जाए, तोरे हाथे मौत होए भैया, मर जाब। तो तोका जान प्यारी नाहीं है? जान प्यारी नाहीं राजू, एक दिन सबके जाए भैया हो, तोरे हाथे मौत होए तो होइ जाए। भगवान रक्षा करत हैं, जेकर हमार मौत न लिखी होए तो कुछ नहीं कह सकता भैया, जानक न्याय। तो देखत है तोरे भगवान कैसे बचावत हैं। क्या बात है सर। बिल्कुल बचइहैं। अरे भैया, वो तो पूरे दुनिया के मालिक हैं, वो तो बचउबे करिहैं। बुलाओ अपने भगवान, देखी कैसे बचावत हैं। अरे भैया, भगवान बिल्कुल बचइहैं राजू, हमार मौत न होए तो भगवान आ जइहैं। अगर हम अपने कर्तव्य से सही हो, प्रभु के भजन करत हो, तो प्रभु चाहे जौने रूप में आके हमें बचइहैं। तू मार नाहीं सकता भाई, न हमार पैसे ले सकता। भगवान भगवान करत है, बुलाओ अपने भगवान, चल जाए घोड़ा दाबे अब। दाबा घोड़ा? मार दे गोली इनका। का करी हो? मोर भैया, हमरो लड़के बच्चा है। अब हम रड़ुआ है ने, हमरे लड़के बच्चा बाटे ना। तोसी बताए ना, बैंके से लोन लेके आवत है, लड़कन पढ़ाई लिखाई बदे, दवाई दरपने बदे, खेते बारी में खाद दे बदे। बात तो सही है। तू तो हमें सटाई देत है, दाग दिए भाई बहन। मोर भाई गलती होइ गई। गलती इनसी माना, इनका चीन्हत आ के हन, इनका हमहू ना चीन्हत ही, इन्हें भगवान भेजे हैं। ए भगवान के भेजा हैं, हमरे रक्षा बदे आई हैं। मोर प्रभु, हमका माफ कइ दे, माफ कइ दे प्रभु। जाए दे प्रभु, नहीं। हम ऐसन गलती न करब, तू फाइक देत ही। जाए दे प्रभु, जब सरेंडर होइ गए, जाए दिए। अब ऐसन काम न करबे। नहीं भैया, अब ऐसन काम कबहू न करब हम। जान गए भगवान के। हम जान गए भगवान के, कौनो रूप में आ जाइए। बात तो सही है। हाँ, पता नहीं किस रूप में आके नारायण मिल जाएगा। जानता है ना? नहीं, सही कहा था भैया। जेकर भगवान रक्षा करत हैं, ओकर के बाल ना बांका कइ सकत भैया। मनई का औकात बे। अच्छा भैया, हम चलते हैं। चला भाई जी, समझ गए? हाँ भैया, सब समझ गए। पूरी तरह? पूरी तरह। हे भैया, हे। का भैया? भैया, हमरे गाड़ी में तेल खतम होइ गया, कुछ पैसा दे देता भाई। कहो राजू, इतना बड़ा डकैत तू, और तोहरे गाड़ी में तेल डरावे के पैसे ना आने। भैया, सोचे रहे कि 2-4 किलोमीटर दूरी पे पकड़ के कुल पैसो ले लेब मार के, लेकिन 30 किलोमीटर दूरी तक खेदत खेदत आए भैया। वो तो बहुत अच्छा भा कि भगवान से भेंट होई गई भैया, हमार आँख खुल गई। आँख खुल गई? हाँ भैया। खूब समझ गए? एकदम पूरा समझ गए भाई। का करी, तोहका तेल के पैसे देई? अरे भाई, ला ले, ना तोहका पैदल ही जाए परे। समझ गया है अब। ला। चला। ए भाई, ये सुनो। ला 100 रुपया और ले, साग सब्जी अपने घरा ले जाया। आज कमांत ना आया कुछ। अब बिहान से भाई ये केहू खेते बारी में कतौ काम करे, बहुत कंपनी खुली है, कतौ काम करबा, प्रेम से एडजस्ट रहबा, भगवान तोहार रक्षा करिहें, कायदे से कमा भाई ये जाना। बात तो सही है। चोरी डकैती चक्कर छोड़ा। अच्छा ठीक भाई, चलते हैं, जय राम। जय श्री राम, जय श्री राम।